ये हो। कौन बेवड़ा मिस्त्री ओइसे पाए है लेबर, इन्हें दुनों के ने का कही अब। चलत हई, आज मालिक से ना 500 रुपया लेब, आ चाप के चलब हौली पे, आ चाप के दारू पियब, तब मजा आए, जाने। अरे मिस्त्री, मिस्त्री। हाँ। कहत है, मालिक तो बड़ा कंजूस बा सार। बिल्कुल, आल रहै चाहे ना, जा तो मांग लियो तो मालिक से। कहत है मालिक अउते न, ए, 500 रुपया लिया जाए। हाँ, बिल्कुल। आ चाप के दारू पियाई हो। आज मौसम बढ़िया बात है। ठंडा मौसम बा, ठंडा सही मौसम बा। कहत है। ये बात जाई आज, एक आध पाए के। सही चाहत है ये भैया, लेकिन मालिक तो बा कंजूस है, जल्दी दे न। अरे मालिक देइहीं। चल का? दे। हाँ? हाँ भाई, फुसलावा जाए ना। तब हो। ई बा के आराम के काम बात है, कोनो दिक्कत टेंशन ना है। जब बैठ बैठ दौचत जात है तो दिक्कत कहाँ से रहे? हाँ। ई कहत है। का है मालिक, काहे बिगड़ै लागे? ई बतावा, कहो मिस्त्री। हाँ। पहिले ई बताओ तुमने, बताओ सबेरे के आए है, गचर गचर अपनी जानी का बतावा थे। सबेरे से करे इहे ये काम जो। अच्छा, ई पहिले बताओ मालिक, का मुहवा सिले अपन? अरे हम ई नहीं चाहते कि मुहवा सिले। बताओ मिस्त्री इतना होती है तू कि बताओ ये चार ईंटा सबेरे से जोड़ से बैठा है। दिन भर हम पे खटत है, तो कौन पता बा? खूब पता बा। का, मालिक हो? का है? कहते 500 रुपया दे। का कहे? का कुकुरी ऐसे मुँह लेके 500 रुपया लेबा? अब आज जैसे काम लगा, आज ये पैसे चाहे। आज चली हम दे दे पैसा, और काल जाए पी के जब घरे बैठ जाए। दूसरे बिहाने काम में नहीं आवे। अरे मालिक, दे दे, बहुत जरूरी बा, जान ले। अरे नहीं, कुछ ना जरूरी बा। हमरे मेहररुआ के पेट पिरात रहा, आजकल लटकी बा। तो काल सारे तो पैसा आज में से न रखे रहे चाहे। अरे का बताई, अब केहरो काम धंधा मिलता ही नहीं गा। दे दे मालिक 500 रुपया। ना, ना, पैसा तो देखा नहीं मिले। अब काल आया तो ले जाए। दया मिस्त्री। अरे मालिक, दे दे, ठंडा मौसम बा, कुछ थकाई लगी बा, तो का करब हम बचे? ठीक है, हाँ? ठंडा मौसम बा, का करबे, ठंडा मौसम बा। अरे जाबा जाए, लेबा जाए, का पाए? का पैक लेबा तुमसे? हाँ, बता। अब दिन में खटे रही तो पंजा चाहत है एक ठे। तो एकरे मतलब तू चिकालियो बने, हम पैसा उसे देब ना। हम जाने अरे तो यार, काला ले काल बरन। मालिक काहे गरम होता, काल आऊ ना हम तो यहाँ 5 बजे आके बिस्तरा काम हो, का मिस्त्री? बिल्कुल मालिक। हाँ ना? मालिक, 500 रुपया दे दे। अरे नहीं, एक बार की कह दहन ना। अरे, तो ई पहले बतावा, बताओ, इहे इतना देवाल जोड़ा है? अरे, बहुत जल्दी जल्दी जोड़त ही मिस्त्री, इतना टाप है इनके हाथ में। ऊ तो ऊपर से देखात बा, एकदम जैसे हाथ टूट गया है, ऐसे, ऐसे धरत है। जैसे हाथ में माटी लग जाए तो छुटबे न करे। अरे, आज बुढ़ाई तने आ गए ना, मालिक का करा जाए? बुढ़ाई का तो का खातिर कन्नी और बू लेके दौड़त है कि नहीं हम जोड़ी लेबै। ओए, गड़हिया तो पाटे परे। गड़हिया पिटवा। हाँ, तब बेटवा हमका अपने सिखाई दिया कने, बतावा। कहत है मालिक, कहत है, मलकिन बड़े सुंदर बा खानी। अरे, सार बताते, मलकिन के कब देख ली? अरे, एक जने हैं नहीं, बड़ा लाली लिपस्टिक लगा, बड़ी सुंदर हैं। अरे, बता, उ तो हमार पतोहिया है। आप तो हैं, लेकिन एक नंबर पतोहिया ये। देखा तो सारे के एकदम कुकुरी से मुँह बा। अब हमरे पतोहू के देखे बैठा है। तो का न देखी, आँखी फोड़ ले, तो काम कैसे करब? तब न काम ढेर होत बाटे। तू पति यही करे आई है, निपुने निपुने काम करे और करे वहीं बैठ के हचर हचर बतला। तो मालिक देबा 500 रुपया? जैसे ही होती मिस्त्री वैसे ही होती लेबर। कते देबा? हाँ? देबा 500? अरे नहीं, पैसा वैसा कुछ नहीं बा। कते मलकिन से जाई मांग ले 500? मलकिन के लगे तो हिरते न पाई, ये मेरे दुआरे आए जी। बस ई रहे जहाँ के जरूरत बा। अरे मालिक, अब मलकिन पानी देहेन है, बतलात नहीं त हेलुआ खवाइन है। का? पानी और हेलुआ मिल गया? तो और का समझते हैं? इन्हें इतना समझाए रहे कि उन्हन के सामने निकर कुल एकदम महाछिनरा। लेकिन हमरे मन में मिस्त्री हो? हाँ, हाँ। हाँ, तो मलकिन सही हैं। हाँ, एकदम। ना, मलकिन जरगढ़ा है। बिल्कुल सही है। ना, हमेशा जरत रहती। नहीं तो घर के एक तेल ले ले, सोहरावे सारा दिन। सोहरावे। एको पैसा देब ना, रूमा उखाड़ के न देबै, समझा? जब भर काम न हो, तब भर 1 रुपया हाथे पर धरब न। अरे मालिक, ऐसा ना करे। नहीं ना, एकदम बढ़िया काम करा और ई संझा बरे पूरा जोड़ाई जाए चाहे। अरे आवत है, भाई देखी तो कितना काम करे है ना। अरे हो जाए, हो जाए मालिक, हो जाए, टेंशन ना ले जा। हाँ, करे रहन। का था, ए मिस्त्री? हाँ। का था? जाई मलकिन से लहाई क्या? हाँ, लहाई लियो तो बढ़िया ही रहा। 500 रुपया। बिल्कुल, हाँ, दोनों जने 50-50 हो गया। 50-50 ना? हाँ। सही का तो जा सकती ना। हाँ। अरे मलकिन। काय है? का था? हाँ, हाँ। मालिक भेजे ना। अच्छा, आज के उधारे बैठा, काय के मालिक भेजे हैं? कहने जा लाई ला मलकिन। का ले लेबो? पैसा। हाँ, तो सीध सुध बोले चाहे ना। आ, तो आप कौन गलत बोलत हैं हम? वो भेजिन है? हाँ, कहने जा लाई ला मलकिन से। पैसा ले लेना। अरे, तो और का कहत हैं हम? हाँ, तो कतना कहन है? कहत है, वैसे चाहत रहा 500। बुढ़ऊ मार 500 कहन है? और के तो बुढ़ऊ है? और के का मार दुल्हा है? हम तो यही सोचत रहे। उम्र देखी के बात करा करा। अरे हो, ये आपका बाहर आजकल दाढ़ी तो बड़ा ही साल में पक जात बा। देखा था लाठी टेके लगा है। नहीं, आई वैसा ठोस तब देबू। हाँ, पैसवा दे 500 ना। हाँ। ठीक बात है। लेकिन तो तहाँ पे काम करे चाहे शाम के ले चाहे पैसा। अरे कुछ जरूरत आई है, जानू। हाला, 500 के नोट ही बात है, अब बुढ़ऊ से हमरे बतियाए रहा। अब अरे दे, का दे मलकिन? हाँ। तू बहुत नकल लागत हो। तू काम पर ध्यान दे। अरे काम पर तो रोज ध्यान देत है। हाँ, तो जा हो जा। जाई? नहीं, ही लड़बा। कहत है? ई बतावा, कमवा अच्छा से होत बा? काम नंबर 1 के बल्कि होत बा, मलकिन। कहत मलकिन? बतिया बढ़िया से बोला कर। करे कुरवा सारे, यहाँ आया, पैसा लेवे, यहाँ आया। ए बाबू, ए बाबू, 1 मिनट। पैसा कहे रहा कान के दे? पैसा? हाँ। अरे सारी, इनके हम कब कहे रहे पैसा? दे दे। 500 रुपया दिहन है। मालिक, जय राम जी की चली काम पर। अरे, रुक, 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 पहले। मसाला दे के बा मालिक, जाए दे। का बाबू? अरे पतोहिया, तोर दिमाग एकदम से दही जैसे जम गवा बा, हैं? बताओ, आज इतना पैसा दे दे, कल आए ना। अब कहे ना कि मालिक कहन तो हम दे दिहन है। चुप रहो, हमसे बिना पूछे मत, लाख पैसा उठा के दे दिए। कमाई एक करे के बा नहीं, कमा के तब अच्छा, देवा के बा। ये पहले बतावा, काम करवावत है से झूरे गोल करही क्यों का? ना तो उसे तो पेट नहीं बा। चुप रहो, अपना पेट ही भरी जाओ। खूबे आन के पेट भरे जानत हूँ। ए, कमाए के तो बान है, बेटा ना पठाई दे तो बढ़िया अपन दे। ए बाबू, अब मैंने, तू तारे का सुझाता? बेईमानी करबा का केहू संगे? अरे ई हमरा कहत है, जब हमारा पूरा घर एकदम कंप्लीट होई, तब हम इन्हन के पैसा देब, नहीं तो इन्ने सारे का काम करी, आज इन्ने पैसा ले ली, काल जही पी के बस ओलारा रही खटिया टोरा। अब हम नाहीं जानित, ओ कहेन है, त तहार बाबू कहेन, एक मारा हम दइ दिहन, हम नाहीं जान दुनियादारी, जा, जा मिला। चुप रहो। आगे, आगे, देखे जाके मने नहीं, तो ये आगा लिपस्टिक बड़ा पोत के बैठ जाए मचल्ला चढ़ के। इन्हें सोचे कि हाँ, बुढ़ऊ बात करही, बुढ़ऊ देही। मिस्त्री बड़ा कड़क बा। ए, पानी कम कर दे हैं। का था मिस्त्री? हाँ। या तेल ले काम हो या ना हो। हाँ, बिल्कुल। गवा मलकिनिया से ला लिया। आई के मारा, मारा पट से। अरे, हम ही तो जीएम जीव है। मालिक साहब दम बेकार बस आप। अरे सारी, ये बता। ये हो? ये क्या है? हाँ? तेरे सारे अखिया तोर, अखिया तोर फूट गई बा, हाँ, नहीं दिखात बात है। दिनवा के नहीं चिन्हत है। करी गिलास। दारू, हमार दारू, पैसा तो बस दुनिया आ जाए। ये बताओ, ये गिलास के देसी तो पचैया? ई गिलास बताओ तनी महंगी। मलकिन का, हाँ, मलकिन का बाप बना है यार, मलकिन कहत है यार। और का, मलकिन अच्छी है, सुंदर है। सुंदर है, तो तई काहे को ओकर पीछे पड़ा है यार? अरे पड़ा काहे का यार? तो 1 रुपया ना मलकिन दिए, 500। 500 दिए तो ये और भौकास लेके बस वही रोटत रहे। अरे सारे, का लेबे काम पर? आउ ना। नहीं तो आ नौकर नहीं लगाए, आउ या नहीं आउ को। तेरे को? का? अरे, नहीं, नहीं बेटा, ऐसा नहीं करे, काल जाए। आए ता बहुत जेतना हाथ में। काल आवा काम पर, का 600 दिए। 600 का बाल में 500, 600, 800, 1000 से मतलब नहीं है, दारू से मतलब है। को? देखा, देखा, साड़न के कैसे कुकुरिया। बेटे, अब काम बंद, अब काम बंद कर दे। देखा, साड़ के चढ़ता। हे! हाँ। आज को पैसा ले है ना, तो चुपचाप पूरा काम कर। चुपचाप भाग के जाओ, गड़बड़ हो जात का वकाल तू। काम इत्ते? बिल्कुल। काम ना? ई खातिर भाग जाए तो हो गया। तो करे सारा तने दिनों पिया काहे है? आ जाता अपने घरे, पीता हूँ, दरे हूँ, चिल्लाता चार गाँव। तो अते काल पैसा मांगा, नहीं जाने। अमल फाटत रहे हम तेले अपना। अमल फाटत रहे तो फाड़े देते। बेटे, चल, बड़ा अमलिया के बड़ा है। एक काम कर, अच्छा चुपचाप काम में आजुक कैला, काल ही आया, चाहे नया, हमसे नहीं मतलब बा। नहीं, अब बात काम का यही लगाया है, अब बहुत काम देके आई तो है जैसा। तारे पैसा लेता, फ्री में नहीं आई है। ऐसे अरे नहीं चलाए। मेहनत करत है तब पैसा देते हैं, फ्री में नहीं तू देता, का गलत कहते हैं मिस्त्री? तो भाई तुम्हारा पैसा देते हैं। हाँ। एक काम कर, अच्छा चुपचाप आज काम निपटा, आज देखा पैसा ले है ना? एडवांस 1000 दे दे, कलम पे दे। आओ। हैं? आज दे दे, तेरे को मूत पी लेन, पगला गए। अब आप पता चली। मूत पिए? हाँ, मूत पिए है तई। मिस्त्री गलत बोलत है। बिल्कुल बुढ़े। बुढ़ऊ औकात में आई है। हाँ, बुढ़ऊ। बुढ़ऊ तो बिल्कुल ही ना कहा। हाँ। नहीं बा, चार गाँव चिल्लावे ना, हमार बेटवा पतोहू यहीं गुजरात के हो, उठो आए ले जाइए। इतना लूट बाड़ी ले हम बजे। हाँ, बड़ा आई है, बुढ़ऊ कहे बैठा, आज तक हमार बेटवा हो चाहे डैडी कहते। डैडी, आईडी क्या है? आईडी तो बनती है। अच्छा, ढेर ना बोल, नहीं बेटा, उन्हें फोन लगा दी भाई। फोन लगा दे। हाई कमांड तक पावर बा। हाँ? हाँ। सराय उहरे मूत पी लेही, बस मोह भौकास लेहे रहत जाई। अच्छा, एक काम करा चुपचाप, हाली हाली काम करा, बैठा ना, दिन ना डूबो। काम हो गया, सब फाइनल। अब आए आवत है, अब है आवत है, आवत है, अगर काम ना भवा है तब देखा। काम गवा तेल ले, झूम बराबर झूम शराबी। करे तूने सारे हियाँ मारे खातिर पीला, अब है हमरे घरवा में झंझट मचाई दे, बता, हमार घर कुल बता तहस नहस मचाई देबा, आगी लगाई देबा घरवा में। चार ठे मनई सोची, बताओ मालिक दारू पिए लेकिन का? तो दारू तो अते तू नहीं दे पैसा, चुप। मलकिन दे ना। मलकिन का तो कमाई नहीं गई, हमारे पैसा उठाए के दिहिन। हाँ, तो आ पैसा, मलकिन पैसा हम रखे रहते हैं हमेशा तो अते, तू चाहे पूरा निकल ले पैसा। अच्छा, ढेर मलकिन के बड़ाई झिन कर, जाना कि नहीं? जी, बड़ाई जा रहे तो वही बड़ाई, वही कितना है मिस्त्री? बिल्कुल वही कहो है। ए, बुढ़वा, हाँ, दम बेकार बा। बुढ़वा के पास कोई दम नहीं बात ना। हाँ। तो नहीं के वहाँ से तो हम बच्चे काम करते ही भाई मुआ। हाँ, क्या नहीं करे? सही कहा आपने। हाँ। इनका ही वजह से हम पे काम करते हैं। हाँ। हाँ? तो तूने कहा का चाहत है? मन हमरे पतोहिए के कहे में व्यवहार तो अलग बा। अब मलकिन का व्यवहार अलग बा। कैसन व्यवहार? आ? व्यवहार, दाना पानी, हलवा है, कुछ नहीं खवावत तू। हाँ, तो तू पचे ई चाहत है कि बस हमरे आगे पीछे मारी आइटम धरे रहे, धरे रहे, चाटत रही, हमेशा काम न करी। भैया, खाइन खातिर आए है, नहीं, नहीं आए। हाँ, हाँ, वो फ्री में आवत है ना कि जब खाए से चल देबा। हाँ, मिट्टी, ये मटाला खत्म कर, बंद कर, चला, चलाए हो। छुट्टी। छुट्टी नहीं, आज तो काम करे पड़े। 5 बज गयो बाबा। डंडा गिर जाए आज। 5 बज गयो बाबा। नहीं, 6 बजे भर काम होए। 5 बज गयो, 5 के आगे ड्यूटी बंद। कहा था इन्हें 6 बजे भर काम होए? 5 बजे। सर पागल बता एकदम, मैं से महा एकदम बकचोद होई गयो बा। अरे चली। साग भाजी लियावे के बाटे। अरे, तो साग भाजी चला जा, 7 बजे लइ लेहा। छोड़ छोड़ के देला। 3 किलोमीटर मार्केट जाए पे तो सब्जी लियावे। अरे, तो लिया के खूब ढेर का धई दा मार। पैसा दे दे तो दे, लिया के रख दे। हम काहे दे दी पैसा ना? तो 1500 पदड़ो हरी हैं तो अपने पैसा लिया के धई दे ना। तो कमात तो रहे तो पैसा की चली जाए मांगे। मित्री? हाँ, भैया, गलत तो है बोलत है ना? नहीं, नहीं। हाँ, हम तो बंद कर दे मित्री, चाहे तू कर, हम तो जात है। ना, ना। नहीं, तू चला जाए। तू बंद करत का? हाँ, बंद होता है। चलो। चलो। जय राम जी। हाई कमान से आर्डर आई। जैसे पावन बेवड़ा मिस्त्री, वैसे पाए है लेबर। इन्हें दुनों के ने का कही अब हम? जा तू हो काका निखरो बैठा है, जब मसाला नहीं बनाए है। जात है दादा, हाथ गोड़ धोइ ली तब न जाही।